आज देखात ना है, आज ला तूर ली जू लगाई के, अब ले जाई बजरिया में दी बेच। कैसे गरीब मनई हइये न भैया, अमृतवे बेच दिया तो हमार खर्चा पानी चलत है। कौनो आवत ना होए, जहाँ कहूँ पकड़ वकड़ जाई भैया, तो हमार देहिया उहिया नरम कइ दी, काहे से रोज तूर तूर हमहीं लेके जाई तो कलिहाँ सुने ना बहुत गरियावत रहा। हिलेला, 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 कमर हिलेला। बड़ा मीठ अमरूद है यार, मजा आए। भाग जे भैया ना, आज जे कहूँ तो मरबो करी। अब फिर थोड़ी देर बाद अब फिर आई। अरे दादा, कौनो ना लूट लो, लूट लो, देखा जाए। कौन चढ़ी यार? अरे, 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 ओ पला ला, चढ़ गए। अरे दादा, महाराज अकेले पाए गए। कहाँ गए? थोड़ा यहाँ जरा। केहू आवत आवत तो ना है दादा, जहाँ पकड़ वो पूछ दिए। अमरुदवा के पेड़वा चली देखी कि कौनो तूरत तो ना है। अमरूद के एक ठो पेड़ है का, ओका एकदम बतिया ही निकिया है। अरे, कौन हुआ अमरुद अब चला है? आएगा भैया, भागे। अरे, अब रुका रहा, हवाई था, रुका रहा। अरे दादा, मार डारी साथ छोड़ी ना है। रुका रहा, हवाई था। अरे दादा, मार डारी छोड़ी ना यार। कहाँ जात हो, कहाँ जात हो? रुका, कहाँ गए तू? भाग कर रुका रहा, भाग कहाँ गए तू? आओ ऊपर दोबारा तो कहे काट डारब हम। अमरुदवा हमार सब निकियाई डारे हो। रोज कहीं कवन हुए आवत है, तूर तूर चला जात है, कुछ पता ही नहीं चले। आज दिखाई परो भैया, दोबारा कहूँ देखे ना तो हथवा गोड़वा तूर के ना तार यही टांगब। भैया अबकी यही पेड़वे के निचवा रहित है, पेड़वे के बगली लुकाइत है, और कहूँ तू दिखाई परो कहिया देख लियो, आज हम तार काव करनी बनाइत है। यही लाव लुकाई जाई, अब केहू देखियो ना पाई। अब तो आज हम इन्हें पेड़ पे जैसे केहू चढ़ा, जैसे धई के दबाई देब उनका नटइये। कोनो है तो नाई दादा, जहाँ मार आ रहे यार। आधा घंटा ही घामे में बैठे होई गवा, कौनो आए ना आए ससुरे हो, देखे ना आए। तनी बा पेशाब चला गयन कयन, अब यहाँ बैठा है ना आधा घंटा से। चली पेड़वे के निचवा यार, छहाई कुछ देर। या देखो कतना अमरूद गिरत है, ये सारे कच्चो खा तूर बहाई दियत है वो। ई नाई कहे कि हाँ, जौन पाक है वही भर खाई। कचकनो तूर बहाई है, पक्कनो तूर के खाई जाई है, यक्को नहीं बचे पावत है। ये ऊपर से काव गिरत हो। अरे तू कहाँ बैठा हो भैया? मिल गए आज। डंडे नहीं टूटत। उतर, उतर, उतर। उतर तो उतर, आज तोर हड्डी पसली नरम कर दिया भाई। होई भैया। उतर ते उतर। का कहती रे? हम गादुर होई। अरे गधा हो चाहे मनई हो, नीचे उतर। अरे यार गधा नहीं कहते, गादुर होई, गादुर। अरे यार गधा वधा के नाम ना लियो, गधा का तू हइयो हो। भागो ना, भागो ना, काहे चढ़ा रहे हो भैया पार? हाँ? अरे चढ़ गया ना, तू अमरूद खा लिया तो बिलाई गया। ये का इशारा करत हो, हाँ? अरे यार, ये इशारा ना कहता, तू अमरूद खा लिया तो बिलाई गयो। बियाह हमार बहुत पहिले भवा है। ए यार। भागबो तो एक कंटा परी तुरंत है। भागत क्या है यार? तब का हटा झिटका थी, हाँ? हम कह रहे कि तू अमरूद खा लिया तो बिलाई गयो। बिलाई काहे गन? हमार अमरुदवा सारा नाश कर डारे हो। अब कहा तो बिलाइ गए? के सत्यानाश कर डारा तहार अमरूद? दो अमरूद खाए ली, खाए ना हम। भैया कंटा मारा, तू हमार खास हुआ। के तहार खास हुए? अभी कहा तो तू तहार खास हुई हम। अरे यार, कहे ना सत्यानाश कहे ना यार। सत्यानाश तू ही करे भाई, और क्यों ना भाई, तू ही पकड़ा गया पेड़वा। हम नहीं चाचा, चाचा कसम खा ली, हम कुछ नहीं कहन बाटे हम। का भाई? कहता चाचा कुछ नहीं कमरो। चाचा तुम्हें दिखाई थे हम, हाँ? मारत का है यार, हरदम, हरदम। तुम्हें चाचा दिखाई थे हम? नहीं, बाबा दिखाई बाटे। मुँह पेली देब तोरे। खजुआ बताओ, हमरा अमरूद तूर के और तू गुर्रात हो हमसे? दो अमरूद का तू पैसा ले लियो ना। का बाबा? दो अमरूद का पैसा ले लियो, पैसा। भैंसा जाओ करे लगे, भैंसा वैसा हियाँ ना है, समझ में आवा? अरे सार लागत है सनकहा है का? ते पागल ही का? का हुआ? बहिर हो। फिर कही बहिर हम तुहें सनकहाई था, बहिर हन हम। तो एक चक्कर हम सुन काहे नहीं पावत हो? तो सही से बोलो, आराम से इधर डोलावा करो मुँहा। तू बहिर बाटे का? हम बहिर वहिर नाय हन। तो का वो अहिर हुआ? अहिर के का कहत रे? आय अहिर होई हम? एक अमरूद तूर का ले बिलाई गयो तू? बिलाए नाय गए, तू काहे तूरे हो का? अरे हाँ? तूर लिहन ना यार, गलती होइगा, अब ना तूरबे यार। आ तहार हम लोला कूच देबा। तो तहार हम मार मुँह अंदर हो जाई, बैंड हो जाई। ए, और हमारी मारे दौड़त होई। ये कहावत नहीं सुना है, उल्टा चोर कोतवाल को डांटे। चला जाओ, चला जाओ, नहीं तो अब हम तोहे काट डारब आज। केकरे घर का हुआ तू? हम? हाँ। सूरदास काली खान के घर के। केकरे? सूरदास काली खान के घर का है। तब्बे तो हमार सत्यानाश करत हवा, देखात है खेस तब्बो। अरे यार, इनका सिर्फ नाम है सूरदास यार, सूरदास है ना यार। तो वह तो कही थे कि देखात है केस तब्बो का हमार सत्यानाश कइ डारो अमरुतवा। दुई अमरूद खाली हम तूरेन है बस। दुई नंबर लाग होई दे, जे यहाँ ना हग्यो, जाओ हर हग्यो, समझो? यार, ये तो हमें पागल कइ डारी यार। दुई नंबर ना कहता, दुई अमरूद खाली तूरेन है, दुई अमरूद। अरे पूरा अमरुदवा टूट गवा, तो दुइये अमरूद तूरे हो। हम नाई तूरेन, एक लौंडा और आवत है तूरे। अरे ओका सारे तो मिल जाए तो हम वहाँ कर हड्डी गड्डी निकाल ली। ओका सारे का हमहू कहते मिल जाए तो हड्डी गड्डी तूर के निकाल भाग गवा, हम मैं देखी जैसे हूँ। कहाँ भाग के गवा है? अरे यही वरिया भाग के गवा, यही वरिया कहूँ गवा है। हाँ, ऐसा लंबा डील का छोट कर रहा, बड़ा बड़ा बार रखा रहा, टकला टकला ना। टकला? अच्छा, तोहारे संगतिया हुआ है? हमार नाई हुआ है, वो तेरे पटीदार का लड़का हुआ है। हमरे पटीदार के कहाँ लड़का है मेर? काहे मिला जवान मर्द घटी है ना? का बा? जवान मर्द। यार, उ लड़का रहा जौन तूरत रहा। अतना बड़ा लड़का कौन मेर का अमरूद तूर ली? अरे यार, हमरे अत्ता त रहा उ। तो तोहरे अत्ता तो जवान ना है का? बड़बड़ाओ ना, हम समझ नाई पाए तहार बतिया। तो नाई समझ पाओ तो घरे जाओ। का भाई, घरे जाई? यार, घरे जाओ ना, घरे जाओ। हंसो ना, हमारा मतलब तूर का हो। पगला आई गवा का आई? फिर अमरुदो डोंगिया तूरे रहा था तू, अमरुदो खा डोंगिया तूरे पाओ। क्या तहार डौंगिया तूरे डारत बाटे? अब भाई तुरते हम ई का भो, ई का भो, का भो? दिमाग ना तो हमारा। का भो, का भो? तू क्या हो यार बीच में बोला यार? झगड़ा कर रहा है। यह सब रहा जौन तूरत है मुर्तवा आया रोज। यह हुआ? तब क्या हुआ है? देखी तो भैया, तू ही हुआ भैया, अमृतवा का है तू तूर के भाग अरे हाँ, हम कहाँ तूरी थे? पहले बतिया सुनो अब भाई, तू ही तो भागा भैया, कपड़ा पहिरे रहे तू। बस हम ना रहे यार। वो फंसावत हम ना रहे हैं। हम का अरे अपने आँखी देखे ना यार। भाई हम ना रहे, तुम्हारे कपड़ा हमारे पहिरे रहे यार। चाचा कहा बैठे अपने आँखी देखे ना तो काहे ना विश्वास करते हो? तो तू काहे चिल्ला, हम ना तो काहे झूठ कह दी जब चाचा देखे तो काहे ना विश्वास करते हो? अब चाचा क्या हुआ रे? चाचा क्या हुआ? तू हो। दुई चक्कर कही तो काव कहा तो समझ ना आवत हमरे। चाचा काहे कहा थी? तब चाचा तो चाचा कहा था। अब चाचा हो अरे चाचा रहा जो लड़का है, रहा जो चाचा, रहा जो गलती होई गई। का बाबा? चाचा गलती होई गई, लड़का है, रहा जो माफ कर दियो। अरे तो कौन कही हम कही थे बिटिया हुआ, वो तो हमू तो कही थे लड़का हुआ। अरे चाचा छोड़ो, जाए दियो, जोन होई गई, जोन हटाओ। चाचा, चाचा हरदम काव लगाई रे? तब का कही बड़के दादा कही? अब भाई बियाह ना शादी हमार का चाचा हो गया ना भाई हम। तो बड़के दादा हो? बाबा हो बाबा। दोनों जन का कही तो आज के बाद अगर ये पड़ाव दिखाई पड़ो। कहिया आज के बाद, कहिया? अरे यार, आज के बाद, मतलब आज से। आज से, हाँ, और? जब तक ये पेड़वा रही, हाँ। तब तक ये पेड़ दिखाई तो ना पेड़ पड़ो। काट के हम उठा ले जाओ। हाँ? पेड़ काट के उठा ले जाओ। जबान दे तोरे जमीन ना है, हम तोरे बाप के जमीन में चाचा, गरमाओ ना, शांत रहो चाचा, उमर तोहार ना है गरमाए भरे। अब चाचा कहबो, अब तो मुँह पेल दे। ए बुढ़ऊ, ज्यादा ना बोलो, ठीक है? बगल करे मुँह मूत मार बब्बा वाला कब तोहरे मुँह मूत का बाबा? ए बुढ़ऊ, का लड़ती? का लड़ती? तोहरे मुँह मूत मार बोला के। अरे यह मूस ऊस ना है, समझ में आवा? ज्यादा मूस ऊस का नाम ना लिया कर। चल यार, ये बहुत पागल मनई है। रात में अमरूद तोड़ा रहा। आज के बाद दिखाई ना पड़े हो। चिल्ला हथवा दिखा। अरे चाचा, माफ करो यार, चाचा, चला जाओ, चला जाओ, ना पेल दे फटा। अरे चाचा, माफ करो, चाचा, माफ करो। अरे वोट ना मांगे आए हो, जौन हाथ जोड़त हो।